नीली मेरी कुर्ती चुभे नस नस में, नीली मेरी कुर्ती चुभे नस नस में। सास नहीं बस में, ससुर नहीं बस में, सास नहीं बस में, ससुर नहीं बस में। यो राजा नहीं बस में, मैं का करूं दैया, यो राजा नहीं बस में, मैं का करूं दैया। नीली मेरी कुर्ती चुभे नस नस में, नीली मेरी कुर्ती चुभे नस नस में। अरे ललका, आज बहुत खुश या हो। तू तो गाना वाना गावत है, का बात है? लागत है कुछ दाल में काला जरूर है ललका, बतायू ना तू, का खबर है? तनी हमहू के बतावा, गाना तो बहुत नीक गायू। अरे जिज्जी, का बताई, जनती नहीं, यहाँ बहुत दिन से नैहरे जाए पावत ही नाहीं रहेन है। इनसे कहत रहेन है, तोरे छोटे जने से, देवरो तोहरे, कि हमें जाए दिया, जाए दिया, लेकिन ये जब हमें नैहरे जाए बारी आवे तो लड़ाई झगड़ा कइ लिए, करकच कइ डारे, लेकिन हमें जाए नाहीं देत रहे। अब आज जानी, आज जिज्जी भिनौखे हमरे अम्मा का आए रहा फोन, और जात यहाँ अम्मा जौन है इलाहाबाद हुआँ प्रयागराज कल्पवास करे, जानियो ना, एक महीना कल्पवास आवत है, तो एक महीना ताईं जइहें नैहरे, तो हमका आज भिनौखवे कइ रही फोन कि बिटिया चली आऊ तू, तो जौन है एक महीना रह जातू, तो हमहू तोहार बाबू जाइत कल्पवास कइ आई। तो वही खुशी में गावत ही, और कौनो और खुशी ना रही जिज्जी, लेकिन जनती नहीं, नैहरे जाए बहुत बड़ी खुशी हुआ था। और देवरो तोहार जाए देबे ना करते, कहिए से हम परेशान रहन, जाए ताईं ओढ़े हेरत रहन, लेकिन कचाहिन हो जाए, जाए पौबे न करी जिज्जी। आवा जिज्जी हियाँ, बेटा बैठा, का करे हुआँ खड़ी है। अबहीं हम तो टहली वाली फुर्सत में आए हैं, तो हम कहें चली थोड़ी करिहैया, बहुत पिरात है, सोचें चली थोड़ी करिहैया पहुड़ ली वल्ली जा थोड़ी तो करिहैया कुछ सीधी हो जाए, आराम मिल जाए, कहीं लागे उठी तो अपन बैग वैग पैक करी, कुछ धरी वरी, और चंपो कुछ कपड़ा लत्ता धरे उठावे का है, वो बिटियो के सोचत हई ले जाए, यही बहाने मोटका जिज्जी वो कुछ घूम टहरी आए, तो यह सोचत रहन है। आवा बैठा जिज्जी। नाही हो ललका, बैठब ना, जानती है आज बड़ी टहल बा। अबहीं आगी चूल्ही छुट्टी पाएन, चौका बर्तन करके। अब जानती है बूढ़ा जौन है कहूँ बहरियान है खेते बारी, और बुढ़ऊ जौन है उनका कौनो गति गम्मे ना है ना। अबहीं आज 5-6 दिन के गोबर परा है बटोरे ही, ओका पाथे का है। और जानती है हमा कम से कम 2 घंटा लाग जाई, 5-6 दिन के गोबर बा, दुई ठी भैंस यहाँ, दुई ठी गाय हैं, जानती नहीं है। एतना जौन है गोरू बछरू राखे पे, अब बात जानती है, अब यही जाड़े के महीना में यह पाथ लिया गोबर, ओकरे बाद जानती नहीं है बहिनी, वहरी कौआ लागे लागत है, खोदे लागत है, कंडी वंडी सब फोरि फाड़ डारत है बहिनी। तही बारी चाही जौन गोबर सिरजली बटोर के कुछ पाथी वाथी ली, नहीं जानती है, जाड़वा में जो बहुत जाड़ हुअत ना, तपयुक्त है बहिनी, बड़ी नरक हुए लागत है। जानू कहूँ जौन है लकड़ी उकड़ी मिलती ना है जंगल वंगल में, पहिले रहा बाँसे खुंथा उंथा मिल जात रहा हो, अब कुछो मिलत उलत नाही, केहू कोठ वोठ सब कटी गई, केहू खाइए ना है ना। अब यह गोरू बछरू वहाँ यही कंडी वंडी आपन जौन है बटोरे रही, तो यह जाड़े में आपन तापे काम दिया। देखत यह अब तो घामो जौन है धीरे धीरे थोड़े थोड़े कम होत है। अब दिन के दिन जौन है दिन छोटे होत जाए, कोहरा बदरी हुए, तो हमा हो जाए बड़ी दिक्कत। साथियों नमस्ते, तो हम फिर मिलते हैं अगले वीडियो में। तब तक के लिए ढेर सारा प्यार, शुभ रात्रि।